सासू की जीभ पिया ऐसी चले, हाँ ऐसी चले, जैसे कि दर्जी की कैंची चले, जैसे कि दर्जी की कैंची चले। का रे दुल्हनिया, हमका कहत ही ते? अरे नाही अम्मा, हम तो वैसे गनवा गावत रहे। अच्छा तब गाओ गाओ। सासू की जीभ पिया ऐसी चले, हाँ ऐसी चले, जैसे कि चूल्हे में लकड़ी जले, जैसे कि चूल्हे में लकड़ी जले। अरे दुल्हन, तू तो हमका चौंका दिहू, हमें लगल तू हमई का देख के गावत हियो। अरे नाही अम्मा, हम तुमका ऐसा कह सकी थी? हम तो मजाक करत रहे, हंसी करे के मारे। तू तो बढ़िया गाना गावत ही, हमार तो मन खुश हो गए। एक दाई और गाना गा दे। सासू की जीभ पिया ऐसी चले, हाँ ऐसी चले, जैसे कि दर्जी की कैंची चले, जैसे कि दर्जी की कैंची चले। अरे दुल्हनिया, कहाँ से सुन लू ई गाना? रेडियो पे सुन ली अम्मा। अरे बहिनी, ई दोनों ससुइया पतोहिया के देखा, जौन फैशनदार कपड़ा पहिने हैं कि कुछ पूछो ना। जैसे ससुइया हो सदाबाज, वैसे पतोहियो पाई है उड़ल बाज। ए बहिनी, दोनों को गजब जोड़ी बनिल बा। दोनों जनी जहाँ रहा थी, ही ही हू हू, हा हा हा, दोनों जनी हंसते बोलते रहा थी। एक जनी हमरे बूढ़ा है बहिनी, गाड़ी से उनके बात निकरत है, कबो हमसे हंस के बोले ना होइहैं। और इन्हा लोग के देखा, ऐसे बोलत बतियावत ही जैसे जिगरी दोस्त होइहैं। अरे बहिनी, इतना प्रेम तो कौनो सास पतोह में ना होई। ऐसे दोनों बोलत बतियावत हिन कि सास पतोह नाय, माई बिटिया बनल है। अरे बहिनी, इन्हन का सुख देख के तो हमार करेजा फाट जात बा। अरे बहिनी, हमरे झिंकू के पापा तो गए हैं गन्ना गोड़े और कहिन कि खनवा लेके जल्दी आयु। जाइन का पड़ी बहिनी, इन्हन के लोग के तो हम देख के हमें जाइन का मन ना कहत हो। इतना हमके दुख होएगा बहिनी, अब हमसे देख ना जात हो। इन्हन का सुख चैन देख के तो हमार आत्मा जर जात बा। इहे सोचत है बहिनी कि इन्हन दोनों जनी में कैसे झगड़ा लगाई, दोनों जनी आपस में कट मर जाए। अब होए बहिनी, खाना पीना जा ऐसी का तैसी मा, अब इन्हन दोनों जनी में झगड़ा लगाई। गए हन गन्ना गोड़े, गन्ना गोड़े चाहे ना गोड़े, पहले इन्हन दोनों जनी में झगड़ा लगाओ, तब्बे कौनो काम करब। चलत ही बहिनी, ये शुभ काम यही लागे करब। अरे बड़की जीजी, का होत हो? दोनों जनी बहुत आराम से बैठी हो। अरे झुमकी बहिनी, खेते वेते जात हिया का खाना वाना लेके? अरे हाँ बड़की जीजी, वो हमरे कलुआ के पापा गए हैं गन्ना गोड़े, तो उन्हीं के लिए खाना लेके जात रहे। अरे बड़की जीजी, एक ही बात कही। हाँ, कहा ना बहिनी। अरे जीजी, गौवा भर का मनही यहाँ से आवत जात हैं, तू अपने पतोहिया के जींस पैंट पहना के बैठाए हो? अबे कोई देखे तो का कहे? अरे जीजी, तोहार तो चलत हो कि तू सूट पहने हो, दुपट्टो लिए हो, लेकिन इनके देखा, इन तो जैसे हीरोइन बनल हैं, कट्टी वट्टी पहिन के। अरे झुमकी बहिनी, तोहार आँख होए कि बटन, तोहरे दिखात ना हो, कहाँ कट्टी वट्टी पहिने है या हमार पतोहिया? सर से लेके पाँव तक तो ढकी तो बा। ई मोटकी तो हमई के उल्लू बना दिहेस बहिनी। बड़की जीजी, हमार कहे का मतलब है कि गाँव देहात में ई कुल ड्रेस नाय जमत है। साड़ी वाड़ी पहिनावा करा पतोहिया का। ए झुमकी बहिनी, ए साड़ी वाड़ी पहिन नाय पावती। वैसे कौन दिक्कत बा? अपने घरे दुआरे हईन, अपने घरे दुआरे उठत बैठत हईन, खात पियत हईन, कौनो ओरी जाए तो ना बा। अरे बड़की जीजी, दुआरे तो बैठाए हो, सब जनी देखत हैं। अरे झुमकी बहिनी, इतना तो चलत हा, जानू, हमहू मॉडल ही, हमार पतोहिया मॉडल बा। का रे पतोहिया? You are right mummy जी। अरे मोरी माई हो, ई दोनों ससुइया पतोहिया तो हमही के रास्ता दिखा दिही। चला कौनो बात ना बहिनी, आज तो झगड़ा ना लगा पाए, लेकिन हम हार थोड़ो मानब। अबहीं जात ही घरे खाना धोआ, तब ले का जाने ई मोटकी कहीं डोल जाए, तब से आई पतोहिया आग लगा दे। अरे हे पतोहिया, कौनो जनी तो हमरे सबके सुखे देखे ना सकती। You are right mummy जी। लेकिन मम्मी जी, अगर हम तो राजी, तो का करेगा काजी? जलने वालों को जलने दो, जलने दो, अपना भी प्यार सासू जी बढ़ने दो, अपना भी प्यार सासू जी बढ़ने दो। जलने वालों को जलने दो, जलने दो, अपना भी प्यार पतोहिया बढ़ने दो, बढ़ने दो। आए रही सास पतोह में झगड़ा लगावे, देखा कैसे मुंह बनाए के जात हैं। का करबू जर के चाची रानी हो, चाची रानी हो, हमका मिलल बा बढ़िया ससुरानी हो, हमका मिलल बा बढ़िया ससुरानी हो। मना ला जितना खुशी मनावे के हो, खाली बस आजे भर। तू झुमकी के कम ना समझा, खाली दिखई में छोटकी दिखत है, लेकिन ऐसन चक्कर चलाइब ना, दोनों जनी में झोटा उपरवल हो जाई। आज का मजाक उड़ावल हम भूलब ना, तबले ना भूलब जब तक दोनों जनी के लड़ाए ना लेब। अरे अम्मा, अपने आस पड़ोस के मेहरारून सब ऐसे ही हैं का? सब अपने दोनों जनी के देख के जरत हैं। अरे सबके घरे में सास पतोह में रोज झगड़ा होबे करत है, ले कटाकट, ले कटाकट। सो अपने दोनों जनी के देख के सुख जरबे करिए ना। You are right mummy ji. यही बात पे चाय पकौड़ा छाना, दोनों जनी खाइल जाए। अरे अम्मा, तू तो हमरे मन का बात कहि दियो। चला यही लागे पकौड़ी छानी और गर्मा गर्म चाय बनाई। का बताई बहिनी, जितना ससुइया पतोहिया हंसत रही, उतने हमरे करेजवा में गोली लागत रहा। तू हंसीवा अबही तक हमरे करेजवा में गूंजत बाटे। इन्हीं दोनों जनी के चक्कर में हम अपने कलुआ पापा के खाना देबे ना करे, अब देबो ना करब। अहियन तो घरे खइबे करियन, जौन जरूरी बा पहिले ओका करी। पहिले दोनों जनी में झगड़ा लगाई, तब्बे कौनो काम करब। चली देखी कत्तो गुड़ा टरकी गई होइहन, चली तो बाजी मार दे। अरे बहिनी भैया, अब दूसरे पार्ट में देखिए कैसे दोनों जनी में झगड़ा लगाई हम, कैसे झोटा उपरवल होई, तब्बे मजा आई। आया जरूर दूसरे पार्ट देखे।